बहे पुरवैया झकोर मारेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला। बहिरे से आवेली हमरी ससुइया, ससु के बोलिया जहर लगेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला। बहे पुरवैया झकोर मारेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला। बहिरे से आवेली हमरी जेठनिया, बहिरे से आवेली हमरी जेठनिया, उनहू के बोलिया जहर लगेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला। बहे पुरवैया झकोर मारेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला। अरे राम हो, देखी तो बड़की दीदी का करती हैं, कहूँ चलिहैं घूमे टहरे कि ना चलिहैं। बहिरे से आवेली हमरी देवरनिया, बहिरे से आवेली हमरी देवरनी, देवरनियो के बोलिया जहर लगेला, देवरनियो के बोलिया जहर लगेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला, मनवा मोहि के बलमुआ दुआरे सोवेला। अरे या मोरी माई, अया बड़की जिज्जी, का करतिया खपड़ैलवा पर बैठ के तू तो? गजब यहाँ बड़की जिज्जी, खपड़ैला पर चढ़ के बैठी यहाँ। तोरे यस नहीं शरम लिहाज लागत या, का करतिया हुआँ बैठ के? देखतिया सब खपड़ैला न फूट जात हुए पर बैठी यहाँ चढ़ के। तोरे यस नहीं बैठे है पर शरम लाग, हुआँ जाए काल कलौटी खेले चढ़िया का बड़की जिज्जी? तौने पर कहे जाते हैं देवरनिया के बोलिया जहर लागेला। का जानी का हम तुहका बोल दी थी बड़की जिज्जी, हमार बोलिया तुहका जहर लागत है। का वा दखिनाही, का वा मार गोहार लगाए दिया थी। तुहका देख ना पड़ता रे, वीडियो बनाइता वीडियो, खपड़ैला पर चढ़ के, और का करत ही? वीडियो बनाते वीडियो, मटका न भैंस हो गदह हो, खपड़ैला पर चढ़ के कहूँ गली ना आए ना, बड़े नोखे मा। अरे त का बड़की जिज्जी, वह खपड़ैलवै रहा, तू का चढ़ के वही बैठी बाटू? बताओ, जाए गोड़ परत हुए, तई बा मारत होबू, तू फोड़ डारत होबू तई नरिया। मारत होबू, जाए गोड़ परत हुए, तइयो गोड़ पर एक एक खपड़ैला मारत हो, पर पर निकर जात हुए। तू का कहूँ गली नाही ना। 10 रुपया के फायदा, तो 20 रुपया के नुकसान करे बैठी है, खपड़ैला पे चढ़ के बैठी है, खपड़ैला पे। इनका भुई ना आए ना, नोखे मेहरारू बाटी। गजब यहाँ है ना हो बड़की जिज्जी के सहूर ना ना, आधी उमर के होई गई तब्बो। ए, दखिनहा भतार काटब नहीं के। हमार खपड़ैला, हमार घर, हमार दुआर, चाहे हम अपन तूरी, चाहे हम अपन फूकी, तुसे कौनो मतलब है का? जवन तू बहुत आई बाटू यहाँ नेताई झारे, लम्बरदारिन बने। हमार चीज है, हम चाहे उतरी चाहे ना उतरी, चाहे सब फुअरिन दाई, तुसे मतलब का है? का मतलब है? जवन तू बहुत चौधरपन जनाए बाटू, हाँ? चली जाने मरब सही हो जब घुंघटा हो। देखत यहाँ हम वीडियो बनाई था, आई यहाँ डिस्टर्ब करे हमका, डिस्टर्ब करिए। बड़ी मेहरारू के उ बनी बाटी, है नोखे मेहरारू है, वीडियो बनाओ हम पर लेके दिया थी। इतनी हरामखोर मेहरारू आई जात ही। चाहे तूरा, चाहे फूंका, चाहे लाग लगा दिया, बर जाए नीचे वैसे। हमके कौन मतलब बा बड़की जिज्जी? अरे हम तो बोल देहन बिना मतलब के तुहका। नवै बोले होए तबै भले रहते। मुला न जानी हमार मुँह जरे लायक है। जौन तुहसे बोल देहन हुआ खपड़ैला अब तो चढ़ के बैठी आ। तू का गली ना ना कहूँ भगवान, का कही तुहे हम आज। देखत आ भैया बहिनी है, खाई आपन कमाई, मरी पटाइतन के मौत, उहै निहा दिया है। तो ये हम खात ही आपन कमाई, चार ठी बोल सुनी अनकै, चाहे फूंक दिया, चाहे नीक राखा, चाहे उलारा, चाहे कूदा, हमसे का मतलब है? ना हम बोलबे करब बहिनी, खूब उलर लिया, तू ही डारा, खपड़ैला नरिया, छुट्टी पाई जा। बता बुढ़ऊ में दूसरा झार के छवा दे खपड़वा, जानू बहिनी, घबरा ना। अच्छा चुपाइन मारे रहू बस, अब बोलियो ना, हमें वीडियो बना लिए दिहू, एका जान लिहू दखिना हो, बना ली तो वही लागे उतरी, जानी बैठा, अब पानी वानी पियो, बनाए के उतारा बताओ। अरे तो चुपाइन मारे, का हुआ, डोगी पिटाई था का? जौन मन कहे तौन करा, हम चलिन जात ही, लौट के अउबे न करब। तू अपन खाना पानी धपधरे रहा, हमें ना चाही पिए पा। हमार गटई ना सुखी, अपने घरे से पी के चली थी, जहाँ चली थी। जानी बड़की जिज्जी, चिंता ना करो तू। हाँ तो बहिनी, चुप्पे रहो, नहीं तो का चिल्लाए लागी। हमें बना लिए देगा, जान लिहो। हेलो फ्रेंड, कैसे हैं? उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे होंगे और स्वस्थ होंगे। हमारे यूट्यूब चैनल में आप सबका स्वागत है। देखत हौ भैया बहिनी हरो, देखत हौ हमार देवरनिया का बोलत है। देखत हौ, हम अपने घरे पे चढ़ के वीडियो बनाइत है, हमरे देवरानी के जलन होती है, का करे, अब जरती है देख के। गया बड़की जिज्जी वीडियो बनावती है, ऐसे इनका देख के जलन होती है बहिनी। या भगवान, गजब बड़की जिज्जी बाटी, एकदम नाक कटा लेहे बाटी, है तो नाक कटा लेहे बाटी। यस हम कही ता लाज शरम धोए के पी गए हैं, वीडियो बनावे पे उतरी आई बाटी वीडियो। अरे वाह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे आओ चली चलती, आओ चलो, चली घास छोल लाई एक बोझा घास। सुबेरवा सुबेरवा जूड़ा है, चलत हुआ ताओ। अरे यार ललका जिज्जी, तू तो गजब ही हो जी। उनका नवे डिस्टर्ब कर तू बड़की जिज्जी का। देखती हो का करती हैं, खपड़ैला चढ़ के वीडियो बनाती हैं, वीडियो। वही खपड़ैला चढ़ के। अब तू उनसे बोलबू ना, तो तुहू का फेरा उठ जइहैं। हमका चार बात, चार गारी सुनाए दीही। जानू बड़की जिज्जी, अपने दोस्त लोगन का बताए दीही। हमार देवरनी हमका देख के जरा थी, जरा थी। जानू बड़की जिज्जी। अरे या मोरी माई, इनका घर दुआर ना आए रहा हम मोटका नौका। हाँ ही रे दैया, वही खपड़ैलवा पर चढ़ के बैठी बाटी। जा मनई, जा जस यहाँ बस हैया, यहाँ इनके इतना लाज शरम यहाँ है। बड़की जिज्जू के। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हुआँ का करती हो खपड़ैलवा पर चढ़ के, खपड़ैलवा पर? ए भगवान, या आ गए ललकनी भतार काटी, का जानी कहाँ से जुल्फा काढ़ी। इहो, चलिन जाए ना तब एक आध खपड़ा मारे रही खपड़ैलवा पर से ना, तो फूट जाए एक आदमी खोपड़िया रंगई होई जाए। अब एका जान लियो कि तो हमरे दुआरे पर से चलिए देखाए ना पड़ी। जब वीडियो बनावे बैठब तबे दू जनी पहुँची हैं, नहीं तो बाद में पहुँचे, तुरंते पहुँच जइहैं आए के। न जनी का करे आवत ही, हमरे बिना आँखिन नहीं लगते एक्को जनी के कि आँख लाग जाए। जा तू फरी परा जा, चाहे खपड़ा चढ़ जा, चाहे हुआँ आसमानवा में चढ़ जा, हमसे का मतलब बा? बड़ी नीक यहाँ बा, बड़की जिज्जी, तोरे बिना हमारे आँख नहीं लागत। हम तो कहन जाई बलाली नहीं है, कहीं बलौबे नहीं भई। इनका घमंड देखा, चार रोज से का यूट्यूब पर चली गई, ये तब से होई गई पूरा घमंडिन, घमंडिन मचूरी है बड़ी, यूट्यूब वाली होई गई वीडियो बनाए बनाए। न जानी का करइया बाटी, न जानी कौने ऊपर चढ़इया बाटी, चढ़ाई पे। मार घमंडन केतना चूर बा, घमंडन में चूर रहत ही। देखतिया ललका जिज्जी, देखतिया, उहे त बतिया हमहू कहत ही। अरे जो तुमका बनुआइन का बात निचवा उतरिया महारथी निचवा, ऊपरा ऊपरा खपड़ैलवा पर का चढ़ के बैठी बाटू। मुला नाही, वही खपड़ैलवा पे इनके वीडियो बनी, नहीं तो निचवा बनी जाए। जाती हा दू जनी कि ना जाबू? उतरबै करी खपड़ैलवा पर से, उतर के चली आई का? हमें लागत है तू दू जनी जाबू ना, तू दू जनी हमें एकदम से अघुआ देतिया, परेशान कइके रख देहे बाटू, हमें ऐसे लागत है। नहीं तोरे बुढ़िया का गोहराउब ना, तो तोहार बुढ़िया लाठी लेके आई दू जनी ताई, एका जान लिहू। बहुत तो सबका परपंच जौन आवत है, अपनी अपने टहली में ना लगतू, हमका रखावे आवत हूँ ना, अबहीं तोहरी बुढ़िया का गोहराउब। मोटकी, ए मोटकी, हुआँ का करत है रे? केसे बतलात है खपड़वा चढ़ के? ये बूढ़ा टूढ़ा आइ गई, नरक कई नहीं। अब तो बूढ़ा से बता दे हैं ललका दखिनहा, भैया हमार बार बीन लेइहैं। हम नहकई चढ़ गए खपड़ैलवा पे। बिना मतलब के हम ना जाने दुनो कबाब में हड्डी बनाई है भतार काटी। अरे हे बूढ़ा हे, तहार पतैया नौना तोर ऊपर कइ देती है बूढ़ा। तहार पतैया तहार नौना ऊपर कइ देती है। देखत है खपड़ैलवा चढ़ के तहार पतैया वीडियो बनावती है बूढ़ा। जानी बूढ़ा, अरे बूढ़ा घबरा ना, तो नौना ना ऊपर करती है, तुहू का ऊपर कइ दे कहियो। घबरान काहे बाटू बूढ़ा? वीडियो बनावती है तहार पतैया खपड़ा पर चढ़ के, फोन से ना बतलाती है। देखा, देखा कैसे मोबाइल लेवा हाथे में, बढ़िया। मोटकनौ, मोटकनौ, भतार काटो हो, तुहका घर दुआर ना रहा, तुहका उछिन्नी माई लइ जाए उठाए के। तू भुइयां में नहीं बैठ सकी, उनकी बिटिया, उनकी नानी, तुहका जौन हुआं अकसवा में चढ़ के बैठी बाटू। उतरी नहीं आए, नहीं अब्बा उठाउब लठिया, यहीं से मारे लाठिन तुहें गिराइ दिया अब्बा। नहीं उतरू तुरंत तू यही लगता है, उतर के चुप्पे चली आई। उतरी त है बूढ़ा, का चकरत है भैंसियन की नाहीं। उतरी त है तू और बितिपात मचा देबू। ई ललकी दखिनही ये नरक किहिस दुइनों आई के। नहीं तो केहू जानत ना, हम बनाई के उतरी आइत। हियाँ बढ़िया नेटवर्क पकड़त रहा। मुला ई ललकी दखिनही, ई बहुत कुकुरी है दुइनों। उतरा तो बताई भतार काटो के भैंस है, और के ना आए ना। उतरा, उतरा तो बताई अब जौन हमका भैंस कुकुर पाड़िया बनावत यह। तोहरेन खवाए भैंस हइया यही हम। नहीं, हम तोहरे खवाए भैंस यही बूढ़ा, जौन हमका भैंसियो भैंसियो हरदम कहत हो। हम तो तुमका कहना तो तोहरे बहुत छुई गवा। तू हमका कहा 24 घंटा तनाई। बड़ी आई बाटी लम्बरदारिन बन के बूढ़ा टूढ़ा।